बाबू हमका कुत्ता कमीना समझत है, सुअर समझत है, बदतमीज समझत है। देखो पूरा खाद छिड़क गया है। बाबू कुछ सुने तो नहीं? हाँ, हाँ, कुछ नहीं सुने। देखो बाबू, पूरा काम खाद छिड़क गया, हमका शाबाशी दियो। शाबाशी दीन तो, कउने खेते में खाद छीटा है? यहीं छिड़क दीन बाबू। ई खेत आपन हवै? यहीं तो घर बाबू, पूरब छिड़के खाए। पूरब कौन हवै? या ई पूरब हुआ, ई पच्छू, दक्षिण, उत्तर। ई पूरब हवै? ई पूरब हुआ बाबू। ई पूरब हवै, ई पश्चिम हवै, ई दक्षिण हवै, ई उत्तर हवै। तू किधर का छीटा है? भूगोल सुनो बाबू, हमका कोचिंग सेंटर खोल लियो यहाँ। कोचिंग सेंटर खोल ले? हाँ। किधर छिड़के के, किधर खाद छिड़के? यहाँ पूरब है बाबूजी। ई पश्चिम है। यहाँ पूरब है। पश्चिम है। अरे कही ना बुड्ढा, ई पूरब है। बाबू, इसे कहाँ निकल तू हमका मार दे बाबू। ये भैंसा तो कहा थी बाबू। भैंस दूध दिया था, तू का दिया था? हम कहाँ दूध दी? अतना काम कर दे, देखो तो टन टन ही बाबू। और क्या नहीं हमका। का हो बिट्टू भाई, का हाल? अरे ठीक है भाई यार, बाबू हमार बहुत दुष्ट है यार, हमसे खेते में बहुत काम करावत है, मरबो की नहीं। अच्छा लियो तू तमाकू मलो, खाओ पिया जाए तो तू मल के ढंग से मलियो। हाँ, हाँ, मली। चलो कमाई था। ठीक। चले चला। देखो अंकल, देखो का कहते हो, तो बेटा कहा तमाकू ना खात है। का बे, तमाकू खात है का? नहीं बाबू, हम नहीं खाते, नहीं बाबू। हमका मारे ना बाबू, हम मर जाते धना सब का होई बाबू? हाँ बेटा। गाय के बाबू। मेरी पैर सुनती। फिर मार के पौआ फिर मैं सो गया, नींद कसूती आगी। 4 बजे सी पकड़ के गूठा ऊर मेरी मन ठागी। 4 बजे सी पकड़ के गूठा। सबका स्वागत। बाबू, ई का बा तू संझा सुबेरे पियत हो? ई खांसी के दवाई है बेटवा। अच्छा, खांसी के दवाई है यू? खांसी के दवाई हवे। ठीक बाबू, तू जुटा, हम जाई। फिर मार के पौआ, फिर का बताई यार, खांसी हो गई। यही दवाई ले जाए कि तो हम वहाँ से नहीं आ रही अभी। तो हमें कहा रहे कि खांसी की दवाई यार, जाई देखी हूँ मैं। बाबू हमें कहाँ रखे? या मेरी। बहुत बेकार लागत है। चक्कर में करके आओ। का है बेटवा? बाबू, जौन सा खांसी दवा रही, हाँ। कुल पी गया हूँ। बाबू। बोला। बाबू, आप कचरा पकड़ सकते हो, बाबू। फिर मार के पौआ, फिर मैं सो गया। सरवा कुल पी गया, शाम का नींद कैसे आई? 4 बजे सी पकड़ के गूठा। अरे मुखिया जी, छगड़ी ले लियो। अरे, पैसा वैसा कहाँ है, इस छगड़ी ले ली? अरे, ये छगड़ी हल्के में ना लियो, तो उनके सम्मानी मेहरवा चाय पिए थी, यही दूध डाले तभी चाय पिए थी। तो फिर 400 में ले लो उसका। नहीं, सारी फ्री में ले लियो चार। अरे अच्छा, आओ, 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 यहाँ आओ, यहाँ आओ। अरे तो भैंस कितना दूध देती? 10 लीटर देती हमारे। 18 लीटर दूध देती, खरियोरी को यो 22 लीटर दे दी, एक चक्कर में 19 बच्चा दिए थी। तो तुम बताओ कितना दे दी? 1300 रुपया दे दी हो। तो हम 1500 देबे। 1500 रुपया लेबे, लियो को लियो, नहीं तो जाई। चलो, हम 1900 देबे। लियो। अरे गिनो ना, जौन कुछ ज्यादा हो, तो तुका लड्डू ला खवा देबे। कहाँ जा तू जाने मन? नहीं, चलो, चलो, चले जाओ, नहीं जाते दो। अरे तू का गरियावत की का? हम जानत रहे तू कितना प्यार करी थे। दुई एकम दुई, दुई दूनी चार। मारब तो बन जी आंबे का अचार। भाग, यहाँ का करती? तो तू क्या रहा? नान बाबू के यहाँ। चल, चल। ये हमरे एरिया में लड़की बहुत पटावत है। अरे तो लड़की जवान है, ये है, लड़की पटावे को मैं, लड़की पटाई है, छेड़ी है, और का भैया? बाबू, हमका मारी बहुत है बाबू। अरे चला, चला, चला। देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन का। कहाँ, छगड़िया कहाँ से लाया? तो लड़का पैसा लेके गा। चुरा के लेके आया है। लड़का पैसा लेके गा मुझसे। पैसा लेके गया? बहू को बता दे। के रात गोरी मायके में बस। बड़े दिनों के बाद मिला है धैनौता, धैनौता, धैनौता। अरे बाबू, तू कहता फुफुआ तो सामने है। का बेटवा? का बात? अरे बाबू, नौता 51 ठे रुपया दियो हमका, लेकिन नौता करे आज। धैनौता, धैनौता। मुखिया, छगड़िया कहाँ किहा? हम का जानी बाबू तो छगड़िया। छगड़िया बेच के आया, पर छगड़िया का किहा? हाय दोस्तों, आप कैसे हैं? कैसे हैं आप? हमारा वीडियो देख रहे हैं साजन किंग साजन यूट्यूब चैनल। यदि हमारे वीडियो बनाने में कोई दिक्कत या कोई परेशानी होती है तो हमें कमेंट सेक्शन में जरूर और बेल आइकन दबाना ना भूलें। घंटा दबाना ना भूले भैया, घंटा दबा।